हम विकास हत्यारे हूँ, ऑफिस पहुँचता हूँ, स्टाफ मुझसे थर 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 काँपता है। उसके बाद आज जितने स्टाफ में हैं, चपरासी हैं, प्यून हैं, उसके बाद फाइल उठाने वाले पीछे हैं, हाँ, सबको लेके आया हूँ छान उठाने के लिए। हाँ, छान उठाएंगे, छान उठाने के बाद मालदा आम सबको खाएंगे। मालदा आम खाने के बाद नींबू का रस पिलाया जाएगा। नींबू का रस पिलाने के बाद जरूरत पड़ी तो एंटीटॉक्सिक कैप्सूल भी दिया जाएगा। हाँ, कैप्सूल खाओ और उससे आराम नहीं मिलेगा, सब बेल्हा जाएंगे, बेल और शरबत का जूस पिएंगे। छनिया में वो उठे, देखी। ज्यादा हो बल्लम उठ जाए तो उसे। No, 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 no. गद्दारी करबे? छान ना उठे पाए, 80 रुपया खोले समोसा, गद्दारी करबे? बताओ, गद्दारी करबे? हाँ, गद्दारी करबे? बताओ, गद्दारी करबे?